सरसों माहू लई गे नाय, हाँ सरसों माहू लई गे नाय। कैसे मिंजबै हम बुकउआ, सरसों माहू लई गे नाय। कैसे मिंजबै हम बुकउआ, सरसों माहू लई गे नाय। सास मरिहैं तानवा, हाँ ननद मरिहैं तानवा। सास मरिहैं तानवा, हाँ ननद मरिहैं तानवा। तनवा वो मरिहैं नाय, हाँ तनवा वो मरिहैं नाय। जेसे भाव सिंदूर दनवा, तनवा वो मरिहैं नाय। जेसे भाव सिंदूर दनवा, तनवा वो मरिहैं नाय। अरे भैया बहिनी लोग, ई बड़की जिज्जी खेतवा है, बड़की जिज्जी के। देखो तो कितना सुंदर सुंदर बेथुआ लाग है, जैसे अमवला। तुहें सबका का लागत है कि बड़की जिज्जी जो जान पौतीन तो अपने खेतवा में हमें गोड़ ना धरे देतीन, और बेथुआ खोटे तो बहुत दूर के बात है। बड़की जिज्जी बहुत दूर दूर चली जाती हैं बेथुआ थुआ खोटे, लेकिन हम कहन जब बड़की जिज्जी खेतवा बगलिया है तो दाँव पाई जाई, उन्हीं में से खोट लाई, काकर दूर जाई। अरे हे चमेली बहिनी हे, का करतू बड़की जिज्जी के लहवा में यहाँ? अरे दादा रे दादा, ई भतरा काटी देख लिहिस। अब जाए के बड़की जिज्जी से कह दे, तो यह जाने रहो भैया बहिनी लोग कि बड़की जिज्जी हमें 500-500 गारी देहैं, बहुत गरियावत हैं बड़की जिज्जी। अरे बहिनी झिनका, ऐसे जात रहे तो देखे बड़की जिज्जी के खेतवा में यहाँ किनरवा बहुत सुंदर सुंदर बेथुआ रहा, तो सोचन कि लाओ खोट ली थोड़ा एक। अरे चमेली बहिनी, अगर ज्यादा हुआ बेथुआ तो आई हमहू खोट लेई। अब जो कह देबे इनसे कि हाँ है बेथुआ, तो अइहैं हाली हाल हमरे अगवा से खोट ले जइहैं। ए भतार काटू से के जाए कहे कि है। तुसे सबसे काव कही भैया बहिनी लोग, हम कहूँ जाइत है घासी कहिया या कहूँ भी जाइत है बेथुआ थुआ खोटे, तो इन्हें झिनका कहिया नाय लेके जाइत है, नहीं तो ये हमरे आगे आगे के कुल खोट लेहैं, चोराए लेहैं, लेकिन अपना नाय कि लाव इधर उधर हेरी। यही से इन्हें भतार काटू बतौते नाहिन कि हम जाइत है। और कहाँ तू ये लंगिया गए रहे झिनका बहिनी? अरे का कही चमेली बहिनी तुसे, आज हमरे यहाँ गैस खत्म हो गया रहा, तो सोचन लाओ अपने वही लंगिया खेतवा के लंगिया चली जाई, तो दुई मुठा लकड़ी पाई तो ले आइत, खाना बनावे का आज हमरे नाय रहा। तो लकड़िया पायो नाय बहिनी? पान बहिनी पान, और अपने कल्लुआ के सथवा लाए रहे ना, तो वही खतवा पहुँचाए दिहन घरा। हम यही लंगिया चलियन तुहें देखेन तो। अरे ज्यादा हुआ लकड़िया तो चली हमहू ले आई। इनके भतार काटो के बहुत ईरखा परसंताप है कि कौनो चीज ले आवे तो इनके रहाइश नाय रहत है, इन्हें जरूर चाही। और चोरी करम तो नंबर 1 है। अब जाए थे बड़के जीजी से कह के आए थे कि वह देखो चमेली तोरे खेतवा में यहाँ हाली है, ताल लहवा धौं जड़ा रखी। देखो इनके भतार काटो के यस ये बौरान हैं कि लाही फुलाए आवा है, फरे लाग है, वहाँ हाली धौंजत हिन। बताओ धौंज देहें तो वह उपजे? ई नाई कि लाओ पालक, सोवा, मेथी सब इतना सुंदर सुंदर बिकात है, खरीद के लाई बनाए खाए लेई। और देखो कैसे के सत्यानाश करे दिए थिन खेतवा के। बड़ा हम दुविधा में पड़ गयन कि तो यहो बलाए के सगवा खोटवाए लेई, या तो जो कहूँ बड़की जिज्जी जाए के कह दे तो बड़की जिज्जी हमें मारे डरिहैं। कुछ ना कहबे वहबे हम, जैसे वह लंगिया जइहैं तैसे हम भर से भाग लेबे अपने घरे। अरे चमेली बहिनी, काव कहत हियो? अगर हुए बेथुआवा तो हमहू का दुई मुठा खोटवाए दियो, लेहा जाई, अगर साग भरे ना हुए तो सब पैते बनाए डरबे। अरे नाई है झिनका बहिनी, और जौन हइया है सब फुलाए गवा है, तो काव तुहें खोटवाए देई हम। रहो भतार काटो, चलित है, बड़की जिज्जी से कहित है, आज तुहें मार मार के दुरुस्त कर देहैं। गए चुंगलैया गए, अब जाए बड़की जिज्जी से तीन पाँच कई के लगाए। जो कहूँ बड़की जिज्जी आए गई ना, तो बल लाला पीट पीट के गरिहैं, भर से हम भाग लिए से। तेल देबे, नून देबे और देबे चटनी, तेल देबे, नून देबे और देबे चटनी, आपन पियवा ना देबे उधार छोटी ननदी, हाँ आपन पियवा ना देबे उधार छोटी ननदी। अरे मंगनी मा जइहैं, हाँ मंगनी मा जइहैं दुबराए छोटी ननदी, आपन पियवा ना देबे उधार छोटी ननदी। भैया भाग तो आन है, लेकिन मने मने हमरे इतना डर लागे, इतना डर लागे कि का बताई कि कहूँ वो झिनकी भतार काटी जाए के बड़की जिज्जी से कहे न दिहिस हुए। बड़की जिज्जी कहिहैं, कहो चमेली, तुहें हमरे नुकसान करे के मिला रहा। ओ भैया, वो पानी पी पी के गरिहैं हमें, पूरा दिन गरियइहैं। अरे ये चमेली, चमेली हो। हाय रे दादा, जौने क हमें डर रहा वह भवा, आखिर में यहाँ गए भतार काटी बड़की जिज्जी से कहिन दिहिस। का करत हो चमेली? कुछ नाय हमार जिज्जी, यह खाना बनाइत है। ए मोरी मैया रे मैया, तू अतना जून होइगा भाई खाना बनावत हियो? इंतजाम तो तू करे लागत हियो 4 बजे से और 12 बजाए दियत हियो बनावत बनावत। अरे हमार बड़की जिज्जी, तुसे काव कही, आज हमार तबीयत नाय सही रहा, लेकिन फिर कहन कि लाओ बनाए डारी कुछ। तो का बनावत हियो रे चमेलिया? अरे ज्यादा कुछ नाय बनाए बड़की जिज्जी, भात और सब्जी बनइबे। काहे रे चमेलिया, और सगवा न बनइबो? ए बड़की जिज्जी, हे, काहे खड़ी हो? आओ बैठ जाओ। हम बैठा नाय आन है, पहले जौन हम तुसे पूछे ना वो बताओ। हाँ? ये हमार बड़की जिज्जी, तुसे हम झूठ ना बोलबे। गए रहन अपने खेतवा के लंगिया आज, तो अपने बरसिनिया में से सरसों उखारन है और अपने ही गोहुआ के खेतवा में से दुइ मुठा बेथुआ खोटेन है। ये हमार बड़की जिज्जी, तुसे हम झूठ ना बोलबे। तो वही तोहरे खेतवा के लंगिया से आवत रहन, तो देखेन तोहरे खेतवा के मेढ़वा के बहुत सुन्नर सुन्नर बेथुआ लाग रहा, मोला ऐसे ऐसे, तो वहू में से दुइ मुठा खोट लिहन है। भतार काटो नहीं के, हमरे में के खोट के हमार पूरा लहवा धौंज के धई दिहु। अब ई बताओ कि जौन धौंज उठा है, उ उपजे? ई बताओ, हरी भरी खेती हमार मारे उछिन कइके धई दिहु, ये में तोरे बुद्धि में आग लाग है, जरी बर गए है तहार बुद्धि, भतार काटो नहीं के। हाय रे मोरी मैया, हाय रे बहिनी। अरे बड़की जिज्जी, के तुसे कहत रहा, चल के देख लो बड़की जिज्जी कि तोहरे खेते का एक लाही नाई टूट है। गलती होइ गई बड़की जिज्जी, हम बहुत पछतात रहे मने मन में, यही में हमरे जीभी महिया आग लाग रहा। सही कहे तो बड़की जिज्जी तुसे। यही में तोरे बुद्धिया महिया आग लाग रहा, चले चला गए रहता कहूँ बुद्धिया। ई बताओ कि हमें सागे काम नाई रहा, हम ना चली जाइत, खोट लाइत, हमें नाई जरूरत रहा का कि तोहरे इतना बड़ा हमार जीभ नाई है? हम चली जाइत तो दूर दूर से खोट के लेके आइत है, तो हम ना चली जाइत, हमरे खेतवा महिया रहा, लेकिन हमका हरी भरी खेती है, तो के धौंज के बेकार कर दे, जो धौंज उठे, वो कब्बो उपजे ना फिर। अब कही था बड़की जिज्जी, गलती तो भवे किहिस, लेकिन ई बताओ के इतना ईमानदार और प्रधान है कि जे केहू खेते में नाई जात कब्बो। राम दे कही था चमेली, जब तू यह जबनिया लड़ावत हू ना, तो बहुत रिस लागत है तोहरे ऊपर। तू का सोचत रहे हो कि बड़की जिज्जी ना जान पइहैं, लेकिन हम जानेन। ए बड़की जिज्जी, जाए के झिनका तुसे चुगली करिन है, हमसे झिनका नाई कहिन है, लेकिन अगर हमसे झिनका कहिन हुए, तो का तुहैं हमरे खेतवा मिला रहा उखारे सपारे कइहाँ, बर्बाद करे कइहाँ? ई बताओ, जौन एक चक्कर ले आयो ना ले आयो, लेकिन अब दोबारा हमरे खेते में देखाए ना परियो। सारा सरसों फुलाए के फरि गवा है, पाके वाला है, तो मारियो का धौंज डारियो। अरे चमेली, तू ही मेर काम करत ही साथे रह के कि मन मान बगल मा छुरी। हाँ? जा हमार बड़की जिज्जी, तू यही मेर कहत ही एक ठो बेथुआ खातिर। अरे बड़की जिज्जी, अपने हम जीभी पे आग धइ लेबे, लेकिन अब तोहरे खेते महिया कब्बो न जाबे।